जानती है। अच्छा मौसी, प्रणाम मौसी। खुश रहा बहिनी, सदा सुहागिन रहा, भगवान तहार दुनो जन के जोड़ा बनाए रहे। अबहीं के प्रणाम करती हैं, अबहीं तक हमें चिन्हतै नाहीं रहीन। अरे मौसी, हम तोहे एक्को दाईं देखबे नाहीं किहे रहन तो कैसे चिन्हबे करी? हाँ ढेर हम अउता हन, वह तोहरे बियाहे में आए रहन, हाँ, घूंघटा काढ़े तू बेड पर बैठी रहू तो का हमें चिन्हबउ? हाँ मौसी, एकदम सही कहती हउ, कबो देखे होई ना तो जुरतै चिन्हित, देखे रहबे नाहीं किहन तो नाहीं चिन्ह पायन। यही दुआरा हमें रखबे कि घरो में यहाँ लइके चलबे, आए बैठइबे उठइबे, कुछ दाना पानी करइबे कि ऐसे बात कहीं निकाल देबे? अरे तुहार माई दादा तुम्हें कौनो सहूर नाहीं सिखाए है का? अरे बप्पा रे बप्पा, हमरे बूढ़ा के बहिन तो हमरे बूढ़ो ज्यादा डेंजर है। अरे राम। अरे दुल्हनिया, वो लंगिया मुँहा के का भुनुन भुनुन करती है, आय? अरे मौसी, चलो भीतरिया में चलो, खटिया उटिया बिछावा है, चलो वहीं बैठो। काउ बैठी? लागत बा तोहार माई दादा तुम्हें कुछ सिखाए ना है, हाँ, कि जब नात बात घर में आ जात है तो उनका कैसे सेवा सत्कार करा जात है। अरे नाहीं मौसी, यस बात नाहीं है, तुहे चिन्हत जानत नाहीं रहन, यही मारा पूछे लागन, और नाहीं तो जेका चिन्ही जानित है, जुरते घर में ले जाए के पानी पत्ता पियाइत है। तो चलो मौसी, आओ बैठो घरा में। अरे अब आए हैं तो बैठब तो हैया, ई बताओ कहाँ है तोर बूढ़ा? अरे मौसी, पहले चलो घर में बैठो, ओकरे बाद में ठंडा ठंडा पानी पियो, तहाँ तनिका भर दिमाग ठंडा हुए, तब जहाँ बूढ़ा हुए तहाँ तो अइबे करिहैं। अरे भवानी परे जाए बहिनी, हमार बूढ़ा कम रहीन कि जौन वो आए के फाट परिन। अरे अब अगवा बढ़िबे कि बुलडोजर अस खड़ी रहबो हमरे अगवा? हाँ, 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 मौसी, आओ, आओ। ए, भागो बहिनी, ये मौसी हुआ कि आफत का पुड़िया। अरे सुपनखिया, ई बताओ, जैसे तय रही वैसे तहार कुल पतोहिया हई का? ए, लागत बा जैसे कौनो के कौनो गुना सहूर नाई है। ए, का भवा दीदी? ए, भवा काउ, अब हुए काउ? तोहरे घरे आ जाओ, तहार पतोहे तो कौनो चिन्हते नाही जैसे। ए, नाही दीदी, अस बात नाई है। अब तोहे नाई चिन्हत रही तो का करब, पूछे लागिन होई है। औ का करबै करें, ऐसे ही देखती है यू, ए, कता बहरुपिया बहरियान है। अरे मेहररुआ आवती है, मर्दवा से ज्यादा मेहररुआ फराडिन होई गई है। अरे सुपनखिया, तोहरे पतोहियन कहिया फराडी मेहरारू देखाई परी थे? अरे दीदी, तू का नाई कही थे, ऐसे तमाम मेहरारू आए जाती हैं। हमें तो लागत बा कि तोहरे पतोहियन के साथे साथे तोहरो दिमगवा फेल होई गए बा रे। काहे, का भवा दीदी? ए, अतना दूर से हम घामे में यहाँ आई थे, तुहू का नाई सूझत है का कि लाओ तनिका पतोहियन से अपने पानी धानी मंगवाए दे, शरबत उरबत घोरवाए दे, हमार करिया जुड़ाए पी के। ए, मंगाई था बहिनी, अबहीं तू आए के बैठी है, यही से तनिका रुकी गयन। ठीक है, बढ़िया बर्फी उर्फी मंगवाए हो तो लाए के दियो, हम पानी पी, ओकरे बाद में बढ़िया नेबुआ और चीनी के मस्त शरबत घोरवाए के दियो, ठंडा ठंडा हम पी। ए बहिनी, वहलन गर्मी के छुट्टी भय रहा, सबके गेदहरन का, तब आए के बूढ़ा के बिटिया फाट परे रही ना, अपन चार चार आठ आठ गेदहरा लइका। हाँ, अब जाए के वह 10 दिन भवा है, तनिका छुट्टी मिला रहा, घर पाख भय रहा, शांति मिली रही। अगर बाय बहिनी के मौसी जू पाका कह दे है। ए पतोहिया, पतोहिया कहाँ है रे? का हुआ अम्मा? अरे पतोहिया, लई जा अपने मौसी के यहाँ तनी पानी धानी पियाओ। ए मौसी, नाश्ता रेडी है, चलो नाश्ता वास्ता कर लियो। सही बहिनी, तोरे पतोहन के और चाहे कुछ गुण सहूर हुए चाहे नाई, लेकिन खनवा बड़ा नीक बनावती है कुल। चलो दीदी, कम से कम हमरे पतोहन का खनवा बनाओ तो तोरे मन का परा। तो ई बताओ दीदी, का करे आयु है तू? अब तेरी के भाई, तू इहो नाई जानी बहिनी, अपने बेटवा ताई बिटिया देखे कह रही हो ना, वही ताई आन है, वह मसला है। अरे दीदी, कौनो बढ़िया बिटिया मिल गए हुआ है तो बियाहवा करवा दे बेटवा के हमरे। हाँ, नौकरी चाकरी पाई गए, अपन आराम से करत धरत है, उमरिया होई गवा है, तो हमहू बियाह गवन करके उनका पाई जाए छुट्टी। अरे बहिनी, यह तो हम कमावे शुरू कर दिया ना अगुवाई वाला। हाँ, बढ़िया से बियाह करवा दी था, जहाँ होते तहाँ 10-20 हजार पाई जाए था, हमारा खर्चा बर्चा चला करत है। देखो बहिनी, तीन बिटिया के फोटो हम लाए हैं और दिखाई दी थे तुमका, जौन तुम्हें पसंद हुए तौन बताई दियो, ओकरे साथे बियाह करवाई दी। अरे बहिनी, देख ई बिटिया। अरे दीदी, इतना पातर है बिटिया, आंधी आंधी आए तो उड़ी जाए। हाँ? अरे ऐसे कैसे उड़ी जाए? नहीं, नहीं दीदी, ऐसे हम का करबे अपने बेटवा के बियाह कई के? का तो हम्मे उठावे बैठावे परे, तो उ हमार सेवा काउ करे? और सकलिया देखो केसबा, एकदम करिया कोइलई, हाँ? हमार बेटवा एका पसंदे ना करे। ए बहिनी, करिया कोइलिया पे ना जाओ, और पतरे पकरे ना जाओ, चाहे कुछ करे धरे चाहे नाई, लेकिन दहेजवा पूरा हरे पाइबो, चार पहिया पाइबो, बुलेटवा पाइबो, सीकर, अंगूठी, घड़ी, सब पाइबो। समधिन से कहबो तो तोहे ताई गले बंदो बनवाए दे है। ना अले बंद ना गले बंद, हाँ? बहिनी, आग लागे इस गले बंद पैया। जब हमार लड़कवे ना सुखी रहे तो का करबे हम गले बंद? मैं का रिजेक्ट करी था बहिनी, दूसर फोटो लाओ तो दूसर दिखाओ। अरे बहिनी, बौराओ ना, बिटिवा है तोहरे लड़कवा के लायक। हाँ, 25 लाख रुपया नगद पाइबो। 25 के जगह 30 लाख देहे ना, तब हम ओकरे साथ अपने बेटवा के बियाह ना करबै। हाँ, पैसा लेके ओके जिंदगी रद्द करब हम? चले बहिनी, एका देख, एकदम लल्लन टाप बिटिया है। अरे बहिनिया, तनी सुंदर बिटिया, कतना गोरहरी है। ए बहिनी, ई तो जैसे है स्नो व्हाइट। हाँ? अरे दीदी, बिटिया तो बड़ी सुन्नर है देखे मइहाँ, एकर बरो अरो बहुत बड़ा है, कदौ काठी ठीक है। तो ई बताओ कि गुण सहूर है कुछ कि नाही? अरे बहिनी, एकरे गुण सहूर तो कूट कूट के भरा है, जान जाओ, घर से बहरे ले यह कुल टहल करत ही बाय। अरे बहिनी, सिलाई करे, बिनाई करे, ब्यूटी पार्लर सीखे है, पेंटिंग वेंटिंग सब सीखे बहिनी, घर द्वार एकदम से ही चमकाए रहती है। ए बहिनी, तब तो ई बिटिया हमरे लड़का लायक एकदम परफेक्ट है, यही से बियाहवा करवाए दो हमरे बेटउआ के। ठीक बाय बहिनी, एकरे घरे हम बात कर लीत है। हाँ दीदी, कुल तो ठीक है, लेकिन ई बताओ कि दान दहेज कतना देहे? देखो बिट्टी, एकरे घर से दान दहेज तो कुछ ना पैबो, काहे से एकर बाप कहत है कि हम अतना गुण सहूर सिखाए हैं, अतना एका हम संस्कारी बनाए हैं, जे दान दहेज मांगे तेकरे घरे हम अपने बिटिया के बियाह ना करब। अब जाए दो दीदी, जब दान दहेज कुछ मिलबे ना करे तो का अपने बेटवा का बियाह हम फ्री में कराए दियब? ए बहिनी, बौराव ना, बिटिया बहुत नीक है, सब गुण संपन्न है, आए तो तहार घर द्वार चमकाए दे, घर तहार संभाल ले, तहार सेवा पाती करे, तोरे घर भरे के सेवा पानी करे। नहीं दीदी, तब हम बियाह ना करब अपने बेटवा के इनके साथे। बहुत गुण सहूर वाली बिटिया मिली है हमरे बेटवा के ताई। ए बहिनी, एक बिटिया के फोटो और है हमें लगे, लेकिन हमें लागत है कि जब यही दोनों ना तुहे पसंद आई तो वह ना आए, काहे से ओकरे में कमी और है। अरे दीदी, कौन दिक्कत है, कुछ बताइबो? अरे बहिनी, हम जानित है कि तू करबे ना करबो तो का तुहे बताई। तू ठू बताएन देखाएन तो उसट कह दिहू, हैं? अब हमें लागत है कि वहाँ तो और दिक्कत है, का तो जुड़ते इनकार कर दिया बहू। का गड़बड़ है, कुछ बताइबो? चल देखो, यह बिटिया हुआ है, पातर पातर है, गोरहर गोरहर। ए, तनी सुन्नर बिटिया है, तू कहत ही एकरे में गड़बड़ है, का गड़बड़ है एकरे में? तनी सुन्नर है, एकदम से हीरोइन लागती है। अरे बहिनी, देखन सुन्नर भले लागत बाय, ई कनवा से बहिर है, सुनते नाई है। बहिर बाय, सुनते नाई है? नहीं, नहीं दीदी, तब ना करब अपने बेटवा के बियाह ऐसे। अरे बहिनी, बस यह एक्का गड़बड़ी है एकरे कि जौन कनवा सुनत नाई बाय, बाकी है जान जाओ सब कुछ भरा जरा है, ना तो एकरे माई है, ना बाप है, ना भाई, ना भौजाई, अकेले है। और यह जान जाओ बहिनी कि एकरे नाव 20 बीघा खेत है, 5-7 बीघा के तो खाली बगिया है एकरे, और 2 बीघा में है का घर बना है, कुल प्रॉपर्टी यही के नाव है। बस दीदी बस, ऐसे बिटिया तो हम हेरत रहन, ऐसे बिटिया के साथे हम अपने बेटवा के बियाह करब। बस दीदी बस, यह बिटिया हमरे बेटवा के ताई तू फिट करवाए दियो। या बहिनी, बौराई गए हयू, आय ई काने से बहिर है, कहबो तो कुछ और, सुनेउ कुछ और, कैसे रहबो एकरे साथे? ये दीदी, बहिर हुए चाहे कानी, प्रॉपर्टिया तो अतना लइका आए। काम करो दीदी, यही लागे है बिटिया घरे फोन लगाए दियो कि बिहान हम सब आइत है देखाए, और चली ओका कपड़ा लत्ता दे देई, गहना गुरिया पहराए के एकदम से फिट कर देई। नाई तो केउ दूसर तय कर दे, तो हम ऐसे ताक के रह जाब। ठीक बाय बहिनी, अब हम फोन करके बताए दीत है। हाँ दीदी, बात एकदम फाइनल कर दिहो। हाँ, बिहाने चलबे हम सब है दुलहिन देखाए, तोहरे अलंग गाड़ी लेके अइबे, वैसे तू तैयार रहो, बैठ के चल दिहो। तो बहिनी, अब हम चलित है, अबहीं दो चार बिटिया के देखभारी और करवाओ है हमें। अरे दीदी, अबहीं रुको, खाए पी लो तो वहीं लागे जाओ। नहीं बहिनी, अब हम जाइत है, बहुत अर्जेंट बाय, फिर बिहान मिलब तुहैं। ठीक बाय दीदी, जब नाई मनती हो तब जाओ। बताओ बहिनी, ना एकरे माई है, ना दादा है, ना भाई, ना भौजाई है, हैं? ना केहू आगे, ना पाछे, तो कुल धना यही नौवा तो है। अपने बेटवा के बियाह कर देबे, हमार लड़की और आगे बढ़ी जइहैं, हाँ, कौन कमी है? यही बिटिया से अपने बेटवा के हम बियाह करब। ले आऊंगी, ले आऊंगी, दहेज वाली पतोहिया ले आऊंगी। हाँ? ले आऊंगी, ले आऊंगी, दहेज वाली पतोहिया ले आऊंगी। हे भैया, बजरिया से साड़ी धोती खरीद लाए ना, गहना गुरिया खरीद लाए ना, आओ चली, मेहररुआ तहार देख आई। ए अम्मा, तू चली जाओ, दोनों जनी भौजी चली जाए देख आवे, हम का करे चला जाई देखाए? अरे भैया, बियाहवा तहार करित है, जिंदगी भर ओकरे साथे तुहैं रहै के है। हाँ, तो चल के देख लो, पसंद कर लियो, नहीं तो यह कहबो कि माई अपने पसंद के कई दिहु बियाहवा, हमें नीक नाई लागत, हमरे मनई नाई है। हाँ देवर जी, आज के जमाना में यहाँ लड़की लड़का पसंद रहता तब बियाह होत है। चलो देख आओ, हाँ, तुहैं नीक लगे तो करा जाए। हाँ देवर जी, जब बिटिया बेटवा एक दूसरे नाई पसंद करते हैं, तब यह जान जो बियाह टिकत नाई है। चलो माई, फिर चलो देख आई। तो रिश्ता तो हमें ठीक लागत है, बस खाली बिटिया एक चक्कर देख ले बस। कोहो सुनित है आज बिटिया के देखे वाले आइबे है। हाँ, ओकर मामी मामा कहत रहे, गए हैं बजारी, कुछ सर सामान लावे। चुपाई मारो, उन्हें सबका ना लखाओ। उनके सबके आवे से पहले बिटिया के देखवारी ओखवारी करवाए दीन जाए और नीके बेकारे बियाह कर दीन जाए। हाँ, जौने से ओकर प्रॉपर्टिया जौन है, हमहीं सबका तो मिले। हाँ मलकिन, एकदम सही कहत हो। खटिया उटिया बिछावा है, जाओ तनिका नाश्ता पानी बनाई दियो, और अउते होइहें वही सब है। एक काम करो, तू फोन कइ के इनके मामी मामा से बताइ दियो कि लड़के वाले संझा के अइहैं, जौने से वो सब हाली ना आवे। हाँ मलकिन, चलो, तू तैयारी वैयारी करो, हम फोन करके बताइ दीत है। ए भैया, हमें तो बिटिया बहुत पसंद है, तुम्हें कैस लागत है? अरे माई, हमें तो देखम ठीके ठाक लागत है, तनिका पूछो कुछ गुण ढंग है कि नाही? अरे हे बहिनी, कई तक के पढ़े हयू? आय? अरे बिट्टी, पूछत हई, कई तक के पढ़े हयू? आय? हे बहिनी, हे बिटिया बहिर बाय, सुनत बाय कम। अरे हे माई, ई आय आय करत बाय, का सुनात है कम का? अरे भैया, सुनत बाय, लेकिन तनिका ऊंच सुनत है। अरे बहिर सनक्का माई, बियाहवा उसट करवाए देहे। अरे माई, पूछत हई, कई तक के पढ़े हयू, कतना पढ़े हयू तू? 5 तक पढ़े हैं, 5 तक। अच्छा, अच्छा, 5 ले पढ़े हयू बिट्टी? हाँ, हाँ बहिनी, 5 तक पढ़े हैं। ए माई, पूछो खाना ना बनाई लेथिन कि नाही? अरे बहिनी, खाना ना बनाई लेथियो कि नाही? हाँ? ए, पूछत हन, खाना वाना बनाई लेथियो कि नाही? गाना वाना हम नाई गाय पाइत है, लेकिन बाजा बजाए के डांस कर लीत है। अरे माई, तै तो कहत हो ई कम सुनत बाय, लेकिन ई तो एकदम नाई सुनती है। हम ऐसे बियाह ना करब। हमार भैया, सुनत बाय, लेकिन तनिका कम सुनत है, घबराओ ना। तोहर महतारी होई, तोहरे साथे नाइंसाफी करब, बताए दियो। हे बहिनी, हम ई कहित है कि दाल भात बनाई लेथियो, रोटी वोटी पुआई लेती हयू? ये बिट्टी, कहत है खाना वाना बनाई लेती हयू, बनाई लेथो तो बताए दियो। खाना वाना नाई बनाई पाई थे, लेकिन गोबर ओबर बहाई ली थे। अरे माई, काहे हमार जिंदगी अरेगा करत तू तुली हयू? ई बहिरी कुछ सुनत उनत है नाई, हम ऐसे बियाह ना करब। हम इनसे खाना बनवाए, हम इनसे बर्तन मजवाए, हाँ नाई तो। चुप, भगवती के लोटा नहीं कहे, ना खाना ना बनाए पाए तो हम सिखाए देबे खाना ना बनावे कहीं। हाँ। अच्छा ई बताओ बहिनी, कपड़ा उपड़ा सी लेती हयू, सिलाई उलाई सीखे हयू? ई बहिरी खाली आय आय करे, हाँ, एकरे जाते लागत है बियाह उसट हो जाए। जे केहू आवत है, त यही बहिरापन पहिया ही भाग जात है, बियाह नाई करत। भाई जिंदगी भर ऐसे रड़ुआ बैठी रहे, हाँ, न एकरे जाते खेती बाड़ी लागत है, हमें सबके नाव ना होए। ए पूछत हन कपड़ा उपड़ा सिया के जानती हयू, बताए दियो। नहीं, नहीं, हम कपड़ा उपड़ा सिया के नहीं जानित है, हमार मामी मामा सिया के ले आवत है, खाली हम पहरे के जानित है। अरे माई, खाली देखइन महिया नीक बाय, बाकी तो ना एकरे एको पैसा के गुण है ना सहूर है, हाँ, नाही तो। और सबसे बड़ी बात तो ई है माई कि बहिर बाय एकदम से, कहवे कुछ और, ई सुने कुछ और, खाली दिन भर आय आय करे। हम माई एकरे साथे बियाह ना करब, हमार जिंदगी बर्बाद हो जाए। बेटवा घबराओ जिन, ना सुने तो ना सुने, कौनो बात नाई है, इशारा में बतवाए लिहाओ। हाँ? अरे ई बताओ, बहुत बिटिया गूंग रहती तो का हुआ जिंदगी भर रड़ुआ बैठी रहती, उनका बियाह नाई हुआ तो है। देखो बहिनी, बिटिया हमें एकदम पसंद है, हम यही के साथे अपने बेटवा के बियाह करब। नाई, नाई माई, हम एकरे साथे अपन बियाह ना करब, काहे बौरान है उ? बहुत बिटिया है दुनिया में, यहाँ दूसर बिटिया देख लिहो माई। चुप रहा बेटवा, हमार दूसर बिटिया देखे कहूँ ना जाब, यही बिटिया के साथे तहार बियाह करवाइब हम। बहिनी ई बताओ, दान दहेज कितना मिले? देखो ना इनके माई है ना दादा, हमही सबका इनका बियाह करे के, कौनो खान इनका बियाह कर दी, वही बहुत है। देख माई, इनके यहाँ हमार बियाह ना करे, कुछ ना दे हैं। हम सोचा ना कि हमार बियाह होए, हम बुलेट गाड़ी पइबे, आ जहाँ बुलेट गाड़ी मिले तहाँ हमार बियाह किहो माई। चुप रहा बेटवा, बौराओ ना। अरे जितना प्रॉपर्टिया है कुल यही के नाव है। आ बुलेट तो 2-2.5 लाख में आए, और जितना के प्रॉपर्टिया है ना उतने बहुत बुलेट खरीद लेबो। भैया बियाहवा हो जाए तो कुल तोहरे हो जाए, एकदम से माला माल हो जाबो। हे बड़की मझली, हमें रिश्ता एकदम पसंद है, बिटियो हमें एक नंबर लागत बाय, तो यही एक बियाह फिक्स कर दीत है। काव कहत है तू सब है? अरे अम्मा, अब हम सब काव कही? जवन कुछ पूछा जा सके नहीं, देवर जी से पूछा। हाँ अम्मा, तो इनका पसंद हो तो हमहू सबका पसंद है। अब ऐसे काव पूछी? हाँ, हमें पसंद है तो यहू पसंद है, यानी हमें रिश्ता एकदम पक्का है, जल्दी से जल्दी बियाह करवाए दियो। अरे माई, फिक्स उक्स ना करो, ई बिटिया हमें पसंद ना है, हम करब ना बियाह आपन। अरे भैया बौराओ ना, ऐसे बियाह कर लेबो तो माला माल हो जाबो, दुनिया भर तोहरे धन ही धन हो जाए। हाँ, जितना नॉलेज हम्मे है उतना भाई तुहे नाई है। ठीक बाय माई, जब तुहे पसंद है ना तो जान जाओ हमहू पसंद है। ठीक बाय बहनी, अब हम सब जाइत है, बिहान बारात लेके अइबे, पहले कोर्ट मैरिज करवाइबे, ओकरे बाद में यहाँ मंदिर पे यहाँ बियाह करवाए देब जाए, माल माल छोड़वाए के, तार सबके खर्चो बच जाए और बियाहो हो जाए। चलो बढ़िया, जब बिहान बियाह हो जाए, हमहू सब यह सोचते हैं जितना हाली बियाह गवन कइके इनका छुट्टी पाई जाई उतना बढ़िया है। तो बहनी, अब हम सब जाइत है। हमारे प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो यहाँ समाप्त होते हैं। आगे ये वीडियो में का हुए एका जाने के लिए एक अगला भाग जरूर देखो। तो हमारे ये वीडियो को देखने के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।